ये घर के मेहरारून के ऐसा आँख दीदा फूटि गा है, बहि गा है, जरि गा है, धुआं फूटा आई कि काव बताई। आए नाई छोट पतुआ कि वही के माथे छोड़ दिहन खाना पानी बनावे कहिया। हाँ, हमरे नैहरे रहा दादा, गैस रहा है, वो पहर बनावा जाए, दुलहिन बहुरी आइ जाए तो उनके साथे साथे लाग रहा चूल्ह उल्ह छुआवे कुली मा। अब इनके घर के नियम देखो, हम आयन नाई कि हो सब छोड़ छोड़ भीतर बहिरे पड़रासती हईं। माई से कहत रहन हमार बियाह इनके हियाँ ना करो, सात पाँच बाटिन, हमार बियाह इनके हियाँ ना करो। हाँ, लेकिन नाई मानी, कहीं बहिनी जा, जेठनिया ही तहार दुइना, कुल बनाए बनाए दिहैं, महीना भर तुहें चूल्ही ना छुअइहैं, खायो बैठ के भीतर आराम से थी, वही बेड पर चढ़ी के। और यहाँ देखा था, बुढ़ंचो जवन बोटियन कई आँख दीदा नाई फूटी है कि फूटी जाए। हाँ, हो कहीं पूरी बनाई डारो, खीर बनाई डारो, और का बोलत रसगुल्ला बनाई डारो, पूरा हम बनायन। बनाए भाई बच्चा। अरे दादा, तू तो लागत है कुल गुण में आ गई है। कुल चीज बनाए के धई दियो, तब तो महर महर महकत है बहरवा तक के। हाँ अम्मा, बनाए हैं, बनाए के बहिनी कुल धरते बाटी, कह दो सब आवे गरमे गरम खाई लिए। केउ है नाई बच्चा बहरवा, एक जनी गई है गोबर फेंके, पूरा काछी वाछी कहिया, आ एक जनी यहीं कहूँ रही है, मैं आवत है, जानो लकड़ी कंडा फैलावत है छत पहिया, लड़का वे तो कुल गए स्कूल। बहुत बढ़िया महकत बाटे। हाँ अम्मा, बहुत बढ़िया महकत है। एक तो हम डाले हई लवांग वांग डाले हई, बढ़िया खीरी महिया तड़का मार के केरा वेरा डाले हई, दूध उध डाले हई और पूरा गरी छोहारा मुनक्का बादाम काजू पिस्ता कुल डाले हई। हम गानी और जीरा डाल के ऐसन पूरी बनाए है डाली के अम्मा कि खाई ले तो जीव खुश होई जाए। ले छोटका, हम कंडा लकड़ी कुल फैलाई दिहन, ऊपर झुरात बाटे। अब तुहें खाना पानी बनावे में कोनो टेंशन नाई है। लेकिन ए हमार मैया रे दादा रे दादा, तू तो बड़ी जल्दी बनाए के एकदम धय वही दिहियो, बड़ी फुर्ती है लागत बाटे। हो देखा, एक झउआ भरी के पूरी, खीर और काला जामुन कुल बनाए बनाए तनिक घरी में फिटंट। का करी जीजी, हमें खाना पानी बनावे के रहा था ना, हम बहुत फुर्ती से काम करित बाटे। हाँ, बहुत लाग जात है दाल चावल सब्जी रोटी बनावे, हमें तो आधा घंटा से 45 मिनट बनाए बनाए के धई देइत है, हम नाई लुसुर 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 काम करित है। ऐसे हमार अम्मा अम्मा सब बहुत खुश रहत, कहती हमार बिटिया बहुत नीक बाटे, बहुत सूर्यमन बाटे। जानू का हम लुसुर लुसुर करी है कि नाई अम्मा? अरे सोचेन बहिनी कि अब्बे हम चलब बनवाई लियबै। हो गएन एक झउआ कंडा निकालेन कंडौरा से, लकड़ी निकालेन, थोड़क पाती निकालेन, लइ गएन कुल छत पर फैलाएन। ओकरे बाद गएन दुई लोटा नहाने, नहाए के हम कहेन चली बनवाई लेई खाना जल्दी जल्दी। और हो आएन तो देखेन तू बनाए वना फिट। अरे आज का इतना बढ़िया महकत है, का बना है? ओहो, ओहो, वाह रे छोटका वाह। मान लिया परी तू तो बड़ी फुर्ती बाटी, तनी गरी में बनाए बनाए कुल धई दियो। भतार काटो लोग नहीं कहे, हमें भीतर हिरकाई दी, अपना दोनों जनी गायब होई गई। अब आई वह प्रशंसा करती हैं कि तू तो बनाए के धई दियो, चिंता न करो, हम जितने कमो में फुर्ती है ना, उतने हम घर वाले गए आउन फुर्त है। हाँ, 7 दिन बनाई बठे दिन ना, लेके मर्द बांट के अंते होई जा, चिंता न करो। कुछ कहा थी छोटका? अरे कहत रहन जीजी कि है अम्मा से ही कि अम्मा हो बलाई दे, सब गरमे गरम खाई लिए, गरमे गरम खीरिया है, पुड़िया है, कुल गरमे गरम बाटे, चीख लिए कैसन बनाए न है। अरे बनाए तो ऐसन ही है, ऐसन बनाए है कि हमरे पाँव के लागत है ना कि खाए के बाद अंगुरिया चाटा जाई, अंगुरिया। अब जीजी बहुत बड़ी बोल तो नाई बोली था, लेकिन हमरे बनावा खाना पीना महिया केउ पै नाई लगाए पावा आज तक है। जेही कहे खाइस तेही कहिस बहुत बढ़िया, बहुत स्वादिष्ट खाना बनावत है वो। हाँ बाबू। अरे का करत बाटियो? यह खाना बनाई थे बाबू, बनाए बना के रखेन बाटे। जीजी लोग के कही थे खाई लियो, कब तक अइबो अपना? अरे यार, जियरा तो हमरो नाई लागत है ड्यूटिया पहिया, लेकिन अब मजबूरन आवे के परत है। तुही सोच लो, जेकर नई नई शादी भई, मेहरारू घरे हुए, तो ड्यूटी पे तेकर जीव लागी? तो चला आओ। अरे यार, चला तो अब्बा आई, लेकिन डर लागत है कोनो अधिकारी अधिकारी आई जाई तो बड़ी दिक्कत होई जाई। अच्छा अच्छा, चलो ठीक है, लेकिन बहुत रात ही ना करो। अरे के हुआ छोटका? छोटकनू हुआ का? हाँ जीजी, छोटकनू हुआ तहार। अरे दादा, काव कहा, नई नई बियाह हुआ, जीव लागत हुई ड्यूटी पहिया? जो थोड़ी ना लागत है, हम तो कहत रहन महीना भर छुट्टी लाई लियो। हाँ, लेकिन नाई लिहिन, पता नहीं का सोच कहिया। ए मझिला, अपनी नाई जानो जानी कि नाही, ये मेर केहू हँसी नाही करे के चाही। भुलाई गए हुआ अपन। दादा आए रहू गौनो, ओकरे बाद गए रहू फोने फोन, फोने फोन, फोने फोन, अपने रतिया में सोवे नाही देती रही। नाही दीदी, हम भुलाए नाही गए बाटे। जब उनका फोनवा स्विच ऑफ हो जाए, तोहरे लगा फोनवा करत रहन कि बतिया। पूछो, न पूछो दादा, ऐसे फुल चार्जिंगिया रहा और तहार फोनवा आवे, मझिलकू के दिया ही बतुआए के लिए, और जब वापस कराए ना तो चार्जिंगिया वहाँ 2%, 3% रहे, जानियो। अरे 3-3 घंटा बतुआए दादा, ये मोरी मैया। हाँ जीजी, तो वैसे सबका जान लियो। माई लोग बैठ के यहाँ खाली हुआ पंचायत करो। हाँ, अब नाई के लागो तो और दे जाओ, खाई जाई, हम चलिए पड़े कामे। ए मझिला, मझिला हो। नमस्ते बाबू। नमस्ते, नमस्ते। अरे बाबू, इतना खुश है, इतना खुश है हम ना कि का बताई। हमें विश्वास ही नहीं रहा कि आप आई जाबो। हाँ, तो अब विश्वास भय? अरे हमार बाबू, हमें बहुत विश्वास है कि हमरे सामने में तू खड़ा हो, तब ना हमें विश्वास रही। का करी यार, वो मलिकवा साला छुट्टिए नहीं दिहिस हमें बियाह में। यहाँ फिर इतना काम जोर चलत रहा कि अब वहू में छुट्टी लेई तो नहीं ठीक बाटे। हमारा ही माथे कुल रहा, तो हम छुट्टी पाएन, हम कहेन अब जाई थे घरे घूम के, तब वही लगे आई, चाहे चार ही दिन के लिए जाई घरे। चलो, बहुत बढ़िया भय बाबू, बहुत बढ़िया भय। नहीं ढेर दिन के लिए, चारे दिन के, छह दिन के लिए चला आयो, बहुत है हमरे लिए। अच्छा, लियो का पकड़ो, मिठाई है वहाँ, और तोहार मम्मी का, और भाभी का, और छोटकी का, सबके कपड़ा बाटे। अरे हमार बाबू, ई कुल लावे की का जरूरत ही रहा, तू चला आयो, जान लो हमरे लिए सब कुछ मिली गए। हाँ, वो बात सही है, लेकिन घर में एक नया मेहमान आवा है, ठीक है, तो उहो का तो जानब जरूरी है। आखिर हम आए ओकरे लिए कुछ ना लाई तो का सोचत, और वही के लिए लेके आई तो आप सबके लिए ना लेके आई तो भला वो का सोचत। ले जाई तो छोटकी का आगे धई दिया, अब कह दिया कि जौन पसंद होता हो तू ले लियो। हाँ, हाँ, ठीक है। लाओ खाना पीना बनाई खवाई, छुट्टी पाइन बाटे, लाओ अम्मा से बतुआई ले। हेलो। हाँ अम्मा, नमस्ते। खुश रहो बेटिया, खुश रहो। और बताओ, का हाल चाल है? हाल चाल अम्मा बहुत बुरा है, बहुत बेकार है हाल चाल है, तुम्हें कुल पता है जानू। हाल चाल न पूछ, हमरे जले पर नमक न छिड़को, एक बात तो जान लियो। हाँ, आई गए तो इतनी झगड़ा करब, इतनी झगड़ा करब ना कि तू ही का जानबो। अरे का बा बेटिया, इतना काहे भड़क गयू? का नाई भई तो पूछो। का भे बिटिया, का भे बिटिया, बिटिया के लाई अपने बोल के चली गई, अपना तो मजा करत बाटू वहाँ। ना कुछ करना ना धरना, खाली खा लिया तू अपन चौराहा चौराहा घूमत हूँ। गौरा चौकी, गिन्नी नगर, खोड़ारे, बगदर, बभनान, एको जगह छूटत नहीं, सादुल्ला नगर तक के जाती, हर चंद्रदीप तक जाती घूमे टहरे। और हम यही घर में बंद रही थे, किनारे सड़ित बाटे जानियो। कहत रहू तो जेठनिया तहार एक एक महीना, दू दू महीना तो चूल्हा नहीं छुआई दिया है। सास यही, दू दू जेठानी, ननद यही कुल मिली हई। काहे नहीं चाहे टोला से उतरे न सुबेरे कहीं न जाओ, नहा धो, चूल्हा जलाओ, खाना बनाओ। कुल खाना मेर मेर के बनवावत बाटी नहीं, मम्मा भूज ततई के रखे दियत बाटी नहा नहीं के। हम चली आई अब इनके घरे, आइब वाइब नहीं अम्मा, एक बात तू जान लियो। देखो बिटिया, लड़का कमासुत रहे, हम कमासुत देख के बियाह कइ दिहन ना जानू, और सात पाँच में करे हन, सात पाँच के साथे हम कहाँ बियाह नहीं करे ना है। ज्यादा दिक्कत परेशानी हुआ रहो अपन साल 6 महीना ओकरे बाद मर्द के भड़काए के अंते हो जाओ, नहीं दिल्ली बम्बई चली जाओ, जहाँ नौकरी चाकरी करते वहाँ चली जाओ रहो। कोनो जरूरत है नहीं घर में रहो, और बनाओ खाओ, सबका हरवाही बनी रहो। अरे अम्मा, जेठनिया हमार कुल निबरा दुबर तो नहीं कि हम मार गिराई। विश्वास नहीं परी, अब हमर तकल नहीं हमार जेठनिया तो हम से नहीं पाई तो जाने हूँ। जबरदस्ती कुल हमरे कमरा में से खींच लावत ही ना मैं बहरवा। हाँ, कुल इतनी हैवी हैवी गिर पड़ा तो हमार हड्डी पसली एको बची नहीं। जाने हूँ, अब कुल काम करे के पड़त है, खाना पानी, हम नहाए धोए सबेरे बनावे के रहत है, जानू चाहे ठंडी गर्मी बरसात चाहे जौन दिन हुए, यही में मरी जाई तो सबके करत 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 करत। हमरे मर्द के कहते हो, हमार मर्द जौन मेर का है ना, कि हम उनसे कह दी कि हमें बम्बई बुला लियो, तो कहिए, "बम्बई तू का करे अइबो? अम्मा के सेवा करो, घर के कुल काम करो, घरे बड़ा काम बाटे।" जानियो, बहुत बेकार आदमी है, ठीक आदमी ना है, पता नहीं कौन कौन मेर तू बियाह गौन दिया कि वही टकलवा कहे लाए हमें बुअर दियो, जानियो। अब आदमी से मोहब्बत होई कि अब घर द्वार छोड़ पाइब, आदमी छोड़ पाइबे? वो कहते रहबे हो, रहो ना रहबे हो तो अपन भाई सौकिया रे जहाँ नीक देखो चली जाओ। ऐसा है ना बच्ची, साल 6 महीना निबाहो अबहीं, ओकरे बाद हम व्यवस्था तहार कइ देब, बाबा के लगे ले चल के देखवाई देब। अरे ऐसन करवाई देब कि तू जवन कहबो पहुनवा तवन करी, जानी एकदम बर्ध बनाई देब, बर्ध, टेंशन तू ना लिहो। अरे दादा, वो बर्ध बनी, हमें बकरी बनाई के धइ दिया है। जानियो, अब अपने इशारा नचावत है, जितना कहते उतने माने के पड़त, नहीं रिसिया जाते, फोनवे स्विच ऑफ कर दिए थे, बतिये नहीं करते। अब अपने मम्मी के अकाउंट में पैसा कौड़ी, भौजाई लोग सबके अकाउंट में पैसा कौड़ी देते, हमरे घर में अम्मा भेदभाव आई ही नहीं है। जानियो, हमार जेठान फोन कइले, पैसा के जरूरत लागी, "भैया, इतना रुपया डाल दियो।" वो डाल दीन इनके अकाउंट में। अम्मा फोन करी, नहीं, हमें ही मंगावे के खाए के, उनके अकाउंट में डाल दीन पैसा। जानियो, ऐसन हमरे घर में दुई जाग हइये नाई अम्मा। लड़कवन का जरूरत पड़ी, चाचा के लिए फोन कर दे, "चाचा, इतना रुपया दे दो, चाचा, कपड़ा खरीदो, चाचा, मिठाई खाए के, चाचा वहाँ से भेजे है दन दन हाथ।" जानियो, हमरे घर में कुल चली नाई पाई लागत है। अब अम्मा तो मेर हम अलगियाई लेब, कुल कइ लेब। बताओ, मर्द तो चाही वही मेर के कि हमरे कहे के अनुसार चले। पहले तू बकर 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 बोले चली जाते हो, कौनो बात सुनते हो कि नहीं? अरे इंसान का धीरे धीरे लाइन पाइन पे लावे के पड़ता जानू। अच्छा रुको, हम बाबा से बात कइ लीत बाटे। पहुनो कपड़ा उपड़ा धरा है घर में? हाँ, धरा है। अबकी आयो तो एक जोड़ी कपड़ा उठाई लायो, लइ चल के बाबा से भभूत करवाई देबे जानू। ओकरे बाद तू जवन कहबो तवन वे करिहैं, एकदम गऊ होइ जइहैं गऊ। चुप रहा अम्मा, फालतू बात करत बाटू। उन्हें गऊ बनाए के बैठाई दियो, ओकरे बाद चली हम कमाई, नहीं तू देबो कमाई कमाई हमें। तब जाओ, हमार बतिया नहीं माने का, तब जाओ अपने मन के करो। तोहरे पास दिमाग तो है नहीं। हम कही था, ऐसा पानी पीता हूँ खुदा नहीं जानता है। वही घर ही में ऐसा कर्म कांड करो ना कि पहुनवा के समझ में आवे कि हमरे मेहररुआ के साथ गलत होइ रहा है, जानियो। ओकरे बाद अपने आप आँख खुली जाई, आपन पराया पहचाने लगिहैं। अम्मा जेतना कहत हू ओतना कुल करित बाटे, लेकिन हमार कौनो लग्गा नाहीं लागत है कौनो लंग से जानू, ना बुढ़िया पे लागे और ना आदमियों पे लागे हमरे। कहा नहीं चाहिए अम्मा, जेठ लोग हमरे पूछा करिहैं, छोटकी कुछ खाए पिए के है, छोटकी हई ले आई, छोटकी हऊ ले आई, छोटकी ले आई, चल चल घुमाए लाई तोका गाड़ी में बैठाए कहिया। तो कैसे हमरे घर में अलगियाए पइबो? ओकर बाद खावा पियावा हमें लेके जाइए, फोन के हमरे आदमी से पैसा मांग ले आए। अब ये कुल अगर तहे तहे से उन्हें हम समझाए पाई, सिखाए पाई, और जेठानी के जेठ के बूढ़क पर तो उनके मन में हम जहर घोरा चाहित है। जाने के ऐसा जहर घोर दी कि भाई भौजाइन के देखे जरा जौन रही उनके लिए तो हम ही रही। हमें ऐसा कोनो उपाय बताओ। हाँ, तो जान लो अम्मा, एमा तोहरो फायदा है। जानू आखिर तार बिटिया हुई कमाई जब कुल हम ही दे लगी हैं, हमरे ही कहे के अनुसार चले लगी हैं, तो हम तुम्हें रुपया पैसा न दिए भाई। हाँ, ये तो बात ठीक है। अब पहुनवा पैसा ज्यादा कमात है। हाँ, तो देर ना करो, कुछ उपाय करो ओकरे लिए। हाँ, तो उपाय यह बात है, देखो, दो भभूत कराई ना तो तुरंते नहीं लाग जाए कि तुरंते लाग जाए, तुरंते लागी तो तोहरे चाल लागी, यानी नखरा बनाए गिर जाओ। हाँ, कह दो हमें भूत लपटियान है, हमें परेत लपटियान है, काम एको ना करो, बीमार रोज रहो। हाँ, तो दवाई नहीं करावे लगी हैं, तुरंते हमरे जेठ बाटे, तुरंत लेके दिए सुई दवाई करवा के लेके आई हैं, जानियो। अरे हमार बहनी, दवाई ना खाओ, दवाई लेके आवा दिया, लेकिन खाओ ना दवाई। और रोज चिल्लाहट मचाए रहो, रोज जोर जोर चिल्लाओ, यानी बीमारी के पता ना लागे। आओ बाऊ बक्काओ, ओकरे बाद जब नहीं ठिकाबो कुछ दिन बेटी, तो मर्दा तहार वहाँ से अपना आप जानी कि हमरे मेहररुआ के दवाइया नहीं करावत हैं, तो हमार मेहररुआ ठिकाए कैसे है? रुपया वहाँ से भेजी है मैं, और यहाँ तू ठिकाबे ना करो, ओकरे बाद रोज उनसे भरे रहो है कि कान को में दवाई कराओ, से नीके जगह दवाई कराओ, तो काहे ना ठिकाई जाई? अरे अम्मा, तो दवाइया ना खाब तो दवाइया धरब कहाँ? हमरे जेठानी, हमरे बूढ़ा, हमरे जेठ सब लगही बैठा के दवाइया खवइहैं। अब इतना ही नहीं, रोज पत्तवा देखिए दवाइया के कि कितना खाइन, कितना धरे बाटिन, जानियो। बउरही भाइयो, दवाइया के पत्तवा में से एक एक टिकिया कुल निकाल लियो और निकाल के कहूँ पनिया में घोल के नरहवा में बहाई दियो, और या तो पिछवारे बहाई दियो, चला जाए। हम तो कही पिछवारे न बहाओ, नहीं ना गले वाले कहूँ जेठान उठान अगवारे पिछवारे साफ करा जाए, देखे नहीं है। हम तो कही पनिया में घोल के गिलासवा महिया और नलिया में बहाई दियो, चला जाए। जानू दर दवाई, ओकर बाद ऐसा नौटंकी करो, नखरा करो, चिल्लाओ, चिल्लाहट रोज मचाए तोहरे घरे। हाँ, और सबका ऐसा आऊ बाऊ बक्को सबका गारी दियो, लड़कवन कहिया। ओकरे बाद सब कचाई जाबे करिहैं। ओकरे बाद पहुनो जब जनिहैं कि हमरे मेहररुआ नहीं सही से दवाइया हुआ था, तो वही नहीं गुस्सइहैं वहाँ से, और हम गुस्सइहैं। हाँ रे अम्मा, बहुत सही ट्रिक बताए तैं। अब यही ट्रिक पर हम काम करबे और सफल होइ जाब ना, तो हमरे फायदा नहीं अम्मा, तोहरो फायदा है। कुल होइ जाई बिटिया के ना, तो बिटिया अपन महतारी बाप नाई भुलाई जाई। तब ठीक है, लेकिन आधा रुपया हमें भेज दियो। अरे अम्मा, तुअर बिटिया हुई हम जाने, मने गाँव में सबका कोहड़ा, लौकी, तरोई, खरोइया, तरोई एको बचाई पावत रहा। जब तक रहत रहा तब तक सब्जी खरीद के अपने घरे आवत रहा, आखिर हम ही तो ले ले आवत रहे सबके। केतनो पुल पताई कोहड़ा फरा रहत रहा, चढ़ी के तूर लेत रहे हम। हाँ, ये उठा जनता ही बाटी। अब वहीं 2 दिन के लिए आई जात तो केहू के नेनुआ तरोई नहीं बचत। ए छोटका, छोटका, अरे अम्मा, फोनवा रख, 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 बाद में करब, बाद में करब, हमार जेठनिया आवत ही। ठीक बात है, लेकिन भुलायो ना। हाँ जीजी, अरे बैठी रहो, बैठी रहो, बैठ, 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 बैठ। ई का हुआ जीजी? तोकर मझिलके जेठ आए हैं, इम कुल सर सामान लेके आए हैं, तोका खातिर कपड़ा लत्ता है, घर भरे के। ले देख ले, पसंद कर ले, जौन तोका नीक लगे तौन ते ले ले। अरे जीजी, दई दियो एक ठे, हम का पसंद करी? मने तो जौन देबो तौन निकाल देबो। वाह रे हमार किस्मत, वाह, जैसे अम्मा ज्ञान दी तैसे आई गए, हमरे लगे टपक गए। अब यही में तो हम दुई राज दिखाइब। नहीं, हाँ, ले ले, पसंद कर ले, हम ना पसंद वसंद करब, जौन तोकर मन कहे तौन ते ले ले। अरे मझलकई जीजी दियो, हम का वहाँ पसंद करी? ना, ना, हम अपने हाथ से ना दियब। तू देख लियो, पसंद कर लियो, जौन तहार मन कहे तौन तू ले लियो, कुल नीक लागे तो कुल ले लियो। हे, या, जौन बाटे चुनरिया वाली, इहे नीक लागत ही। लै लियो, चुनरिया वाली लै लियो। बहुत मस्त धोती है, बहुत हल्लुक है, बहुत नीक है। और लिया को तो लै लियो छोटका, दुइ साड़ी अबहीं औरो है। नाही जिज्जी, अब नाही लेबै। एक ठो हम लै लिहन अपने मन पसंद कहिया, अब लइके जाओ, बड़की जिज्जी के दे दियो, अम्मा के दे दियो, अपना लै लियो। अच्छा ठीक है, जाओ जाओ, तब तोहार बताइत है। का बताई भइया बहिनी बाबू लोग, कुछ समझवन नाहीं आवत बाटे। ई हमरे घरा में तनिको केहू मन ही भरे के तैयार नाहीं है, तना एकता बाटे। ना हम मर्दे के फोरि पाइत है, ना सासे ससुर के, ना देवरे जेठ के, केहू के नाहीं, केहू पर हमार बानक नाहीं लागत है, का करी? लाओ अम्मा के लगे फिर से हम फोन लगाई। काहे से जितना खाना पानी बनावे के परत है हम्मे, हमरे बस के है नाहीं। और हम बहुत मुँह फुलावे के कोशिश करी थे, लेकिन सब इतना प्यार से बोलत है, ऐसा ऐसा सामान लाए लाए दियत है, खाए पिए के, पहिरे ओढ़े के बिल्कुल फ्रीडम है, तो कुछ बोलेउ नहीं मिलत है। खाना एक दिन ना बनाओ, कह दो हमार मूड़ पिरात है, तो कि तो देवरान बनाई ले, कि तो जेठान बनाई ले, कि तो नाई को तो नंदिये जाए के बनाई ली, नाई बुढ़िये बनाई ली, कहीं रहाई दियो। कौनो टेंशन ही नहीं हमरे घरे। हम बवाला उठाई तो कैसे उठाई? हेलो, हाँ अम्मा, अरे आए रही हमरे जेठान कपड़ा लेके, कपड़ा देके गई बाटी। बस बस, कह दिया है कि खराब खराब कपड़ा हमें देके गई, कट्ठू लायक नहीं बाटे। बताओ बताओ, पहुनवा के लगे फोन लगाए कहिया। अरे आई अम्मा, सुन बाउता, तू तो अपने वाली धई के जोते आयु। कपड़वा अपने हथवा से नाई दिहिन हमारे, हमरे लगा लाई धई दी, कहीं हलो ही में से बीछ लियो। तो जब हम बीछन बाटे, तब वहाँ कैसे कह दे पहुनवा के लगा फोन लगाए कहिया? का कह दी कि हम खराब बीछ लिहन, नहीं हम बेकार ले लिहन, तो अब हम ही चार बात दिया है। एतना केउ बौरहा नाई है अम्मा हमरे घरा महिया, सब होशियार से बढ़ के होशियार बाटे। जाने हो, हम्मे लइके जइहे वइहे नाई वो बम्बई। हाँ, हम यही मरब धसब बनाइब खवाई सबके कुल काम करबे। कौनो चीज कहि देउ अम्मा, नाही केउ घरा वाले करतइ नाही है। करी तो का करी, कवन मियर हम तांडव करी घर मा कि वो हम्मे लइके बम्बई चलाए और हम कुल अलगौजा करी। तब का करे, समझ में तो हमरहू नाई आवत है बच्ची, बड़ी एकता है तोहरे घर मा, बड़ी एकता है। अम्मा तू ही कौनो जुगाड़ बताओ, काहे से देखो काकी माँ और दादी माँ कुल कैसे झगड़वा लगाए रही हो, ढेलवा भाई रही हो, उनके घर में भय रहा गौवा भरे से झगड़ा। अरे हम तो FIR तक करवाए दिहन, ठीक है, जौन में हम खेल खेलन, हमार ना पूछो, हम बड़ी खिलाड़ी रहन, जानियो। दूसरे के सामान नुकसान कइ आई, उनके पटीदार से कहीं वो नहीं करवाई ना है। अब दोनों जने में FIR हो गए, कहीं ना हम ही करे ना जाओ। अरे अम्मा बताओ, हमें जुगाड़ बताओ। हाँ। देख, कपड़ा लत्ता ले, हर चीज ले तो ठीक बाटे। अब हमार बात मानते, जैसे कही तहाय तहा से, तैसे तो तहाय तहा से कर। बताओ, बताओ अम्मा, बताओ। ए बताओ, तोकरे जेठनियन के लगा चीज गहना है? अरे अम्मा, बड़की जेठनिया हमार बड़े जबरे घर कै हुआ है, बड़े जबरे घर का हुआ। ओकरे नैहरे से यह फगुई पंचमी में राशन आ जात है, 6-6 महीना चलत है अम्मा। लहसुन, प्याज, आलू कुल ओकरे नैहर में से आवत है। जाने अभी भतीजवा भैर, भतीजवा के कुछ रहा, शायद मूड़न उड़न रहा। बूढ़ा केतना चाकल पायल, हम्मे खरती अंगूठी, मझिला खरती अंगूठी, वन्ना अंगूठी, और झाला हमरे जेठनिया कहिया। कपड़ा हम तो कही थे, अम्मा दसन साड़ी आए रहा, कम से कम 5-5 हजार कहिया। जानो, कुल भाईवा ओकर बाहर रहत है, दुई भाईवा तो बड़ी बड़ी कंपनी चलावत है अम्मा। जानियो, गाड़ी वाड़ी ओकरे चार पहिया तना है कि का कहे, दुई तीन गाड़ी तो हमरे घर आए खड़ी रहत ही। हाँ, बड़े अमीर घर के हुए अम्मा। अरे, अब एतना जबरे घरे हमहीं कहाँ तोहार बियाह हुआ कर पाइत, जब अगर छोटकना के फांस न पौते तय तो। अरे अम्मा, ई तुहार कुल दियन हुए, जानियो, एतना छूट जो हमें न दिए होतिउ ना, तो हम फांस पाइत मन ना। अरे बिटिया, हमें पूरा विश्वास रहा, हम जानत रहन छांट बीन के तो कोनो धनी अमीर लड़का हेरबे, लोखे लोखा ना हेरबे, तब हम एतना छूट दिहे रहन। चार पाँच ठो जौन देखत रहे, हम तो नाहीं जानेन कि चौको पास करबे, जबकि हम पास कर रहे, लेकिन तय फेल कर दिहे। अच्छा हे अम्मा, अब एक जुगाड़ हमें बताओ जल्दी। हाँ, कैसो बताओ कि हम उन्हें अलगवा ले जाई बस। जाने ओकर बाद जब कह दें तो करो फायदा, हमरो फायदा। और हे अम्मा सुन सुन, आधा से ज्यादा धना जान ले कि तोकरे ही लगे जाए बाटे। हाँ। सुन, यही लागे उठ, अब जा बड़की जेठानी कमरा महिया, और जौन सबसे गरुहरा चीज गहना हुआ है, वह उठाए के लाए के अपने घर में धइ ले। जाने, अब ऐसन धरी कि केहू हेरे मरे तो पाई जाए। जाने, और जब तोसे पूछिहैं, तो कह दे, "हम नाहीं जानित है, केकर चीज, केकर गहना।" और जब तोकरे कमरा में पाई गई है ना, तब तय वहीं रोए पीटे अच्छा खूब ड्रामा किहे। हाँ, कह दे, "दादा, हम तो लइबे नाहीं करे, हमरे कमरा में पता नाहीं कहाँ कहाँ से आई गए। अरे, मारे जवन मेड़ हाथ गोड़ पटके लोटे, ये का बताई तोसे हम। ठीक, ओकरे बाद ई बात उठे पहुनवा से बताए, कह दिया हमें चोरी लगाइन है, हमें चकारी लगाइन बाटे, हम यह घर में नाई रह पाई, 1 मिनट नाई रह पाई। रोए पीटे चौराहा तक भागे, जाने। ओकरे बाद ऐसा ऐसा ड्रामा किहे। अब जब पहुनवा जानत है कि त चोर चकार नाई है, तब ओकरे को गुस्सा लगबे करी, गुस्सा लागे, आई तुहें लिया के लेके चला जाई। ओकरे बाद 1 रुपया न देई घरे, जैसे तू चलइबा वैसे चली। अरे बस अम्मा बस, रख फोन रख, त एक बताए हम 10 जानियन। जाने अब हमार कलाकारी देखे, तई चलत है डाल डाल तो हम चली थे पात पात तो करे बिटिया तो। देखत रहे पर तीनों जेठनियन के कुल गहनवा कैसन चोराइ धइ लिहे रहन हम। सेवा बर्दाश्त वह सब करत रही, अब वह गहनवा चोराइ के हम कुल धइ लिहन। आज तक न पचा पाई, बहुत देखाई सुनाई। हाँ अम्मा, बस बस, तोकरे पानी हम पा हई, लेकिन यह है कि पूरा नहीं पायन। अच्छा अम्मा, अब रख फोनवा, जेठनिया हमार हई नाई, गई है खेते, अब यही लागे हम जाई धावा बोल दी। ठीक है, ठीक है, कार्यक्रम जारी रखो, तनिको मध्यम न पड़ो। अरे दादा रे दादा, आए तो गए जेठनिया कमरन, लेकिन कहूँ हमार जेठनिया आए न जाए रे बपई, जियरा धकर धकर होत है। यह अलमरिया धरा है, अलमरिया बंद है कि खुला है, तनी देखी तो। अरे दादा, अलमरिया खुला तो है। अरे बाप रे बाप, ये तो नौलखा हार धरा है रे बाप, इतना गरहू हार। ए भैया बहिनी बाबू लोग हे, तोहरे सब न बताए हो। अरे बाप रे बाप, पाए तो गयन, अब लइके खसक ले यहाँ से। अरे दादा रे दादा, चलो चुपके चुपकाते निकरि आएन, लइके जान केउ नाई पाइस। यही कोने का दिए लुकवाए। भैया अपने काम में सफल होइ गए हम। लाओ अम्मा के खुशखबरी दे दिए तो। हेलो, अरे अम्मा, अरे अम्मा, गयन पल्लवा खुला रहा, और वो खुला रहा अलमरिया, फट से ती निकारेन, चट से ती लइके चलता बनेन। वाह बिटिया वाह, अब यह जान परा है कि हाँ तो हमारा ही बिटिया हुआ। कपड़ा उपड़ा से समकिया घरे तो नाई है? अरे अम्मा, एक हाथ है हम आगे सोच के चली तो जानू, कपड़ा उपड़ा समकिया धइ दिया तो हमार जेठनिया अलमरिया नहीं देखी। जानू, हम ऐसा ही कपड़वा छितर बितर कई दिहर बाटे कि ताकि उ पहुँचे तो ओका समनवा नजर आवे, तुरंत ही जाए अलमरिया देखाए। बस बिटिया बस, बस अब देख कैसन तमाशा होत है घर मा तोकरे, अब तो मजा आ है। बस अम्मा, ऐसे ही तो लाइन पाइन से बताए रहू हम्मे, अब हम ऐसे ही करी, तब देख। लेकिन बिटिया, एक याद राखो, आधा हम्मे चाही। अरे अम्मा, तोका तो हम तोके काहे से पहले ही कह दियन कि आधा दियब। अच्छा बिटिया, एक बात और है, ई हंगामा जब तक ना हुए, तब तक कानो कान के जानी ना पावे ई बात। अरे अम्मा, जैसे हमरे घर में अइहैं, हमसे पूछे अइहैं, तैसे हम जवन मेर के सबका गियर में लिया कि हाँ, ओकरे बाद जो हेरिन हरिन ऊपर ऐसे धई दिए अलमरिया के हियाँ, तैसे हम रुआउब पीटब उ मेर की कि अब का बताई, यहाँ से लोटब अंगनवा तक जाब, अंगनवा से लोटब दुआरवा तक जाब। हाँ, और उठी के भागब ऐसे साड़ी घिर्रावत, मूड़ा तक नाई ओढ़ब। बस, बस, बस बिटिया, बस, अच्छा फोन रख, हमहू तनिक चली जाई, गौवा में फुलकी आहे बिकाए, झांसी वाला खाई लेई। अरे, 100 रुपया फोनपे मार दिहे वही पहिया तो, 50 रुपया फुलकी खा, 50 रुपया से कैश ले लिया। ठीक है अम्मा, ठीक। लाओ भैया, तनी आराम कइ लेई हम। हाँ, एक नींद मार लेई। अरे हमार मैया हो, आज गन्ना बन्हवावत, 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 यह मेढ़ी से वह मेढ़ी, वह मेढ़ी से वह मेढ़ी, वह मेढ़ी से वह मेढ़ी, वह मेढ़ी से वह मेढ़ी, दौड़त, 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 दौड़त दादा, रसरी देत, देत हम कचाई गएन सबका। हाँ, नहीं कहब, अगली बार से कह दिए, दो ठो मजूर राख दिए, हमरे पाँव न जाबो अब खेते वते। हाँ, ये तो कहा देवरान नेक मिली है कि घर का सारा काम कइ लिया थी। अब तनिक भरे आराम कइ लिया, तब वही लागे खाना पीना अब खाबे। हैं, चाय नाश्ता कइके गए हैं, भुखियो नहीं लागे है। सैया मिल गए देहाती, हम शहर कई बिटिया, सैया मिल गए देहाती, हम शहर कई बिटिया, हम शहर कई बिटिया हो, हम शहर कई बिटिया। सैया मिल गए देहाती, हम शहर कई बिटिया। हर सासु कहै लौंग इलायची, पियवा कहै ताड़ी। हर सासु कहै लौंग इलायची, पियवा कहै ताड़ी। ताड़ी झालहू न जानी, हम शहर कई बिटिया। बिटिया, ताड़ी झालहू न जानी हम शहर के बिटिया। अरे, अरे बाप, ये हमार अलमरिया कैसे खुला है? हाय रे दादा, चोरवे घरहूँ तो नाहीं आए रहे हमरे। हाय रे हमार मैया, हाय रे हमार दादा, लागत है जौन अफवाहवा उड़ा है सही है बाटे का? काहे से हमार कुल अलमरिया के कपड़वा छितिर बितिर किया। हाय रे मोरी मैया रे दादा, हम जानी सही है बाटे, हमरे से विश्वासो नाहीं करत रहन। अरे मोरी माई हो, अरे दादा भगवान भगवती माई, सारा सामान हमार ऐसे धरा हुए दादा। अरे हमार मैया रे दादा रे बपई, जवन हमार हरवा रहा उ हइयै नाहीं है। अरे हमार मैया, हम का करी रे दादा? हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, हम का करी, हम कैसे बताई मोरी मैया? हमार जेवरिया नाहीं है, कुल तो है लेकिन हरवा नाहीं है। का भा बड़कई जिज्जी, का भवा? अरे हमार बहिनी, जवन अपने भतीजवा के बरही हम पायन न हा, उ हमार हरवा हइयै नाहीं है रे दादा। अरे हमार बहिनी, हम का करी? अरे जिज्जी, रो ना, रो ना हमार जिज्जी, पहले घर मा हियरो, ठीक है? लड़के उड़के तो नाहीं यहाँ से उठा के उहार देहिन, काहे से तोहार चीज गहना, अलमारी अलमारी कुल खुले रहत है, जानो। बहुत चक्कर तो देखन बाटा, उ पिरितिया निकाल के लेके आई, पहले तोड़त रहे, हम जानी किलट गिलट हुए, लेकिन जब देखेन तो हम कहेन, "हाय रे दादा, ई तो बड़की जिज्जी को तो चीज के रखतू ना हमार जिज्जी।" हियरो, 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 हियरो। हमहू जाइत अपने कमरा में, यही तो बूढ़ो से कहा, वनहु हियरा, छोटको से कहा, वनहु हियरा। देखे केहू कमरा में तो नाहीं धरा है। अरे हमार बहिनी, मिल जात तो बहुत नीक रहा हमार बहिनी। अरे दादा हो, अरे मोरी मैया हो। हाँ। का भवा रे बड़की? अरे अम्मा, यही अलमरिया में आपन चीजिया धरे रहेन, हरवा नाई है बहिनी। आयन देखेन तो कुल कपड़ा वपड़ा छितर बितर रहा। हम केन देखी तो हमार निगाहवा लकरवा परत, देखी तो कुल गहनवा है, हरवा नाई है अम्मा। अरे दादा, ई कहाँ चला गए? अरे, ऐसन बात? हेरा, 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 अम्मा, हेरा, हेरा तो, हेरा तो, अपने छोटके से पूछा। अरे अम्मा, हमहू नाई रहन घरा। नहीं, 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 वो गन्ना खेतवा लेके गए रहन। रसरिया बनवावा जात रहा, गन्ना में दुइ ठो मजूर रहे। अरे अम्मा, हमरहू कमरवा में नाई है, हेरन वरन जाई कहिया। मझिला से पूछो, उनसे, छोटका से। ए छोटकी, छोटकी रे! आ चली, वही कमरवा में देखा जा, सोवत होइहैं दादा। अरे देखो, ये कैसन घोड़ा बेच के सोवत बाटे। ए छोटकी, छोटकी रे! का हुआ? का हुआ अम्मा? अरे मने जगबा, कैसे तू सोइबा? का भय अम्मा, काहे इतना जोर चिल्लात बाटू? तनी भरे आँख लाग गवा। बताओ का भय रे दादा, ई सब हमरे घर में काव घेर लियो? का भय बताओ? अरे बतावे की है, बड़का का हार गायब है, कहाँ के कौनो पता नहीं, कुल घर छिहंतर मार ढारा गए, कहूँ मिला नहीं। अपने कमरे में देख लियो, कहूँ परा ना हुआ, कौनो लड़के ना लेके आए, खेल खाल के बहाई रही हुआ। वाह बूढ़ा वाह, पाए तो गयन बहाना। अरे मोरे मैया, अरे मोरे मैया, अरे दादा, अरे हमारे अम्मा तो सही है, कहत रहे हो रे दादा ए। ये घर वालन के लिए केतनो गटई कटाई देब, केतनो कई ढारब रे दादा। ये सब हमरे ऊपर जवन इल्जाम लगाई देन तवन तुआर। अरे हमरे दादा हो। अरे हे छोटकी हे, सुन, सुन, सुन छोटकी, सुन, सुन, तोहका नहीं के कुछ कही छोटकी हे, हे छोटकी, ना रो छोटकी, हे छोटकी। हट जाओ हमरे सामने से, हम सबका जानित है। हमरे ऊपर सब इतना बड़ा बड़ा इल्जाम लगावत है। सब एक थाली चट्टा पट्टा हो। अरे दादा, हम केहू कुछ नाहीं लिहन, हमरे ऊपर इतना बड़ा चोरी लगाई देन। अरे हमारे अम्मा हो। अरे, अरे, छोटकी, तू तक कुछ नाहीं लिहे, तोका केहू कुछ नाहीं कहा तो छोटकी, खाली तोसे पूछा गया है, ठीक है अम्मा, खाली पूछिन बाटे कि जैसे केहू चोर चकारी आवत है, तो अगर देखे हो तो बताए दे छोटकी, नाहीं छोटकी, तो ते कुल ले ले, हमार जेवर गहना कुल ले ले, हमें कौनो परवाह नाहीं है, ठीक है, तो तोका केहू नाहीं कही छोटकी। अब किया ना नीक डरामा। अरे अम्मा हो, जिंदगी भर तू ऐसन गलत कमवा से हमरे सबका बचायो, कबो नाहीं गलत सिखायो अम्मा। आज तोहरे बिटिया के ऊपर केतना बड़ा इल्जाम लाग गा। अरे अम्मा, अब तोहर बिटिया नाहीं जी अम्मा। अरे दादा हो। नाहक पूछा। खा गए रे दादा, हमरे नाई जाने ना इतना बड़ा इशू बनाई लेई। लेकिन का लौकत है हरवई मेर का? ये हुआ, देखा ये मिला। अरे हाँ अम्मा, ये तो हुआ। अरे अम्मा, ये तो मिल गया हमार, अरे दादा रे दादा। अच्छा चलो मिल गया, बहुत बढ़िया भवा दादा। हमरे तो बड़ी डर लागत रहे, पूरा घर छेहंतर मार दिहन। ए छोटकी, पप्पा परेशान ना हो, तोका जरूरत लागी ना तो जहाँ कहबे तहाँ हम दई देबे, तो पहिर के चली जाए। नहीं, हमें जरूरत नहीं लागी, हमें नहीं चाही, हमें नहीं चाही, हमरे घर में कैसे आवा? अरे हमारी अम्मा, हमरे घर में कैसे आई गवा? ई क्यों हमारे खिलाफ साजिश रचित है? क्यों हमारे खिलाफ साजिश रचित है? हमरे ना रहे, हमरे घर में लाई धई देस है। हम ऐसन घर में नहीं रहबे, हम ऐसन घर में नहीं रहब, आगी लगाई लिया, फांसी लगाई लिया, हम जहर खाई लिया, मर जाब, हम नहीं रहब ये घर में, हम नहीं रहब ये घर में, हाँ, हम नहीं रहबे, हम जाई तो ताल पकड़ ले लिया, हम नहीं रहब, नहीं रहब दादा, नहीं रहब। अरे इतना भगल न करो, गाड़ी पे नहीं, मरिया फलस्टोन बनी बाटे हो। अम्मा एक बात जान लियो, हम बहुत ईमानदार एक बिटिया हुई, बहुत ईमानदार एक बिटिया हुई, बहुत ईमानदार एक घर का हुई। हमें ये घर पसंद नहीं है। कान के हमारे घर में लाई के धई दिए, हमारे ऊपर इतना बड़ा कलंक लगाई दिए, हम नहीं जी पाए। हाँ, अरे छोटकी, तोका के कुछ नहीं कहिस बच्ची, तोका के कुछ नहीं कहिस, सबे जानत है कि छोटकी ऐसा नहीं बाटे। अब का बचा है? अब तो कुछ नहीं बचा है, अब कुछ नहीं बचा है, हमार केहू से कोनो रिश्ता नहीं है। जब हमारे घर में जे लेके आए सामान धरे, हमें बेइज्जत की, हमारे ऊपर चोरी के इल्जाम लाए, तो हमार केहू नहीं हो ये घर में, ना हम केहू का, ना हमार केहू। हम अपन घर द्वार छोड़ के चली जाई थे, अब्बे चली जाई थे। चला ए बड़का, चला बहिने, चला, मझिला तू चला। वाह रे माई वाह, बहुत बढ़िया चीज बताए तैं। हाँ बेटिया। अरे अम्मा, तोकरे मुँह में घिउ शक्कर, मामला सक्सेसफुल होइ गए। हमें पहले पता रहा कि मामला सक्सेसफुल होइ जाई, लेकिन हमार हिस्सवा? आहा, तुहे जब कही दिहन अम्मा कि तुहे मिली तो मिली, बैठे बिठाए खाली मालपुआ काटो तू। देखो बच्ची, हमें नाहीं चाही, जौन हमें तू देहे रहबो, तौन जान लो तोहार पेट का धरा है। यहाँ से तुहे कुल मिल जाए खजानियो, ससुरारी से कब सास ससुर जेठ जेठान मार के निकाल दिए, कुल सामानो धइए, कौनो पता नाहीं है। अरे अम्मा, यही कुल के नाते से तो इतना जाल बीनन है हम। तोहरी ना ऐसे हमारे गाँव में गने रहनी, यही जानत हो, है कि नहीं? कोनो जाने तो है नहीं। जिंदगी भर छोटकना कमाए कमाए देहेस, टाली, ट्रैक्टर, खेत बारी, घर दुआर कुल लिखाए पढ़ाई के खरीद के बाद में ओकरे मेहररुआ निकाल देहेन माई कहिया। वो अपना गुजर गवा, मेहररुआ निकाल दे, ओ धना कुल बटुअल लिहिन, जेठवा जेठनिया और सहरवा के कुल धना बटुअल लिहिन। और बेचारी ओकर मेहररुआ यहाँ वहाँ दर दर भटकत ही, कहूँ 10 रुपया नहीं पावत कि हाँ 10 रुपया पाई जाए। अरे अम्मा, नाई, ऐसन तो हम नाई छुए दियब। हाँ, तो हमारे लग से फोन रखो, पहुनों के लगे पट्ट से लगाए के बताओ सारी बात, और रोए रोए बतायो। हाँ अम्मा, फोन रखो कि उनके लगे हम घुमायन फोन। वाह रे हमार दिमाग, वाह। हेलो। बाबू नमस्ते। अरे नमस्ते नमस्ते, का है बाबू? बाबू, तू चाहे जितना रुपया पैसा कमा, लेकिन तोहरे मेहरारू के कौनो कदर नहीं है घर में। तोहरे 1 रुपया पैसा कमाने का फायदा बताओ? हम यहाँ जौन जल्लत के जिंदगी जीत है कि एक नौकरानी से बेहतर बाटी। जानो, हम कहाँ चली जाई भगवान, एक तो इतना गरीब है घर के हुए। पहले हम कहत रहन बाबू, हम तोरे लायक नहीं, हमसे बियाह ना करो, लेकिन तू नहीं मानो। जाने तू तो हमें सरा के बैठा के रखा था, लेकिन तोरे घर वाले सोचिन चला एक ठो नौकरानी नहीं गए। हम भले गरीबी बाबू, लेकिन आज हमरे ऊपर इल्जाम लगाए देन। हम चोरी नहीं करे ना बाबू, जौन कसम खाओ तौन कसम खा ली, तोहार कसम खाई थे। हम चोरी नहीं करे ना, हमरे ऊपर इल्जाम लगाए दे रहे, बड़की दीदी का हार हेराई गए। हमरे कमरा में पता नहीं कौन के ले गया, हमार बाबू दे दे, सब नहीं जाने थे। अब सब लोग तीनों जने हमरे ऊपर चढ़ाई किए बाटे में। हम बाबूजी, अब नहीं, हम मर जावे। हम नैहरो नहीं जा सकी थे, कहूँ नहीं मुँह दिखा सकी थे। हम कहाँ चली जाई बाबू, जब बताई दो वहाँ चली जाई। अब हम नहीं जीबे। अरे पागल, हमार बात सुना। और हमार बात सुनो, तू है ऐसन क्या कहा है? क्या कहा है? क्या कहा? हम बोटी बोटी काट जब वही लागे। हाँ, हम बहुत अबहीं तक सबका इज्जत करे, बहुत जोगाए इज्जत, बहुत इज्जत जोगाए, लेकिन अब हमरे नजर से सबका इज्जत हटि गए। अब हम केहू की इज्जत नहीं करब। क्या तुहे कहा है? कवन कहिस है, तनी हमें बताओ, हमारी ही लागे बात कराओ। नहीं बाबू, तू बात करबो तो मामला और गंभीर होइ जाई। बात के यहीं खत्म कर दियो, यहीं खत्म कर दियो। हम दुनिया में चली जा, बूढ़ धस मरब बाबू, लेकिन हमें और बदनाम ना करो। ये कही कि एक एक बतिया अपने आदमी से कहती है, हम तो कलंकित है ये है। तू तो अपने बाप, महतारी, भाई, भौजाई के नजर में ठीक रहो, तू ना कलंकित हो। अरे ऐसा कैसे कहिन? हमें समझ में नहीं आवत है। सबका मेहरारू मेहरारू, हमार मेहरारू मेहरारू नहीं हुआ है? ऐसा कैसे कहिन? भाई भौजाई तो हम रख दे पूरी तार पहिया। हाँ, बताओ ले हाल, हम प्यार करें, हमरे प्यार के कोनो कदरे नहीं कहू कहिया घर में। कुछ ना जाती है लागे, हम बड़की भाभी के फोन लगाई तो लागे माइक लगे फोन लगाई थे। बाबू, तू हमार कसम, तू हमार कसम, तू हमार मरा मुँह देखो, अगर तू उनके सबके लगे फोन लगाए कि कुल बात पूछो तो। तू ही कुल बात करता ही नहीं पूछे के। ये इतना इतना करी तो सेवा करी सबके हम। जौन जे मांगत है तो लइका हाजिर रही तो दिन रात अनियार उजियार के नहीं देखी तो आज ओकर हमें ये फल मिला है। अरे हमारी अम्मा इतना गरीब ना होती हो तो आज तोरे बिटिया के ऊपर इतनी बड़ी इल्जाम ना लागे। सब जानिन गरीब है, देखे लेके तो है नहीं कुछ। ये चोराई धरे हुए, लेकिन हम बहुत ईमानदारी, बिल्कुल अपने महतरिये पर हम गए बाटी, बहुत दुख सहे बाटी हमार अम्मा मऊ, लेकिन कबो केहू के नेनुआ तरुई तक नहीं छुआ गए। अच्छा सुनो, सुनो, रो ना तू, रो ना, रो ना बाबू, रो ना ही। तू जौन कहबो हम तौन तोहरे लिए करे तैयार ही। ठीक है, तू रो ना। बाबू, अब का हमरे लिए करबो? हम तो कौन मुँह देखाई, कौन मुँह देखाई? तोरे लगे तो नहीं आ सकी थे हम, तोर बाप महतारी भाई भौजाई हम नहीं छोड़ा सकी थे। अब हम चली आई, हम लेके चला जाओ तो ये सब सोचिए कि छोड़ाई दे, हम ऐसन गलत काम नहीं कर सकी बाबू। बउरही पागल, ये का तुहे के कहत है? ये का तुहे के कहत है कि हम तुहे लिया आइला तो वो जाए भाई भौजाई महतारी बाप जाए, हमसे कोनो मतलब नहीं बाटे। बताओ, हमरे मेहरारू कहिया आज तक हम इनके सबका जवन कहिन तवन हम किहन, सर झुकाए रहि गयन। ठीक है, सबका इतनी इज्जत सम्मान करेन। अब आज एक ठो गरीबे घर के बिटिया अगर हम बियाह लायन ही, अपने मन के कैली हन, तो हमारी इतनी सी गलती ऐसे नहीं बर्दाश्त कर पावत है। जोन पावत है तो इल्जाम लगावत है। तुहे हम टिकट भेजी था एसी कहिया, अपने भाई के ले लियो और लेके आओ बम्बई, आओ सब लोग दोनों जने। कहो अपने भाई के लगे फोन लगा कि तुहे बम्बई छोड़ दिए। ठीक है बाबू, अब जब तू कहत हो तो हम चली आई थे। ठीक है, आओ। वाह रे हमार अकिल वाह, मान लिए परी छोटका, बड़ी समझदार ही, चली रहा हमसे बुद्धि लगावे सब लोग। ऐसा बुद्धि लगायन, ऐसा बुद्धि लगायन ना कि तनिक घरी में सब तहस नहस होइ गइन। ए छोटकी, हमार बात मान ले छोटकी, जा ना ऐसन रिसियाए के जाब शोभा नाई दे छोटकी। हम कहूँ जाइत नाई है, रिसिया के अपने नैहरे जाइत बाटे। जानू, हमर रोको ना, हम जाए दियो। हम ये घर के लायक नाई है, तो नाई रहब ये घर, छोड़ दिया अभी घर। बताओ ले हाल, इतना बड़ा बड़ा इल्जाम हमरे ऊपर लाए। हम का नाई करेन आज तक के, जौन जौन जे जे कहे सब करेन। आज एक फल हमें मिला है। हम दुनिया मुँह देखावे लायक नाई है। अच्छा छोटकी, गलती होइ गई, माफी मांगी थे, माफ कर दे छोटकी, माफ कर दे, लेकिन घर छोड़ के ना जा। घर के बड़ी बेइज्जती हुई, बड़ी बेइज्जती हुई। गाँव गड़ी मनई काव कही है, ताना बोली मरी है कि हो छोटकी पतोहिया के राख नाई पाए। अब माफी मांगे का फायदा जब चिड़िया चुग गई खेत। आखिर निकरा ना हमरे कमरवा महिया, हमसे क्या दुश्मनी रहा तब तो लाइके हमरे कमरवा में धरिस। अब आखिर गाँव गड़ी मनई तो धरिए नहीं, घर मनई तो धरिन तो के धरिस? अच्छा, बात के बतंगड़ नाई करे के चाही छोटका। परिवार में इतना सब हुअन जावा करत है, परिवार के बातें के इतना इशू नाई बनावे के चाही। हमार बात मानो, कहूँ जाओ ना, कहूँ ना जाओ छोटका, घर छोड़ के ना जाओ। मान जाओ हे छोटका, ना जाओ। अरे हम का बताई, रामो राम बताई थे, जब से ये तीनों जनी आई, तब से अम्मा वो नचनी के नाच नचाई है कि हाँ नचावा, यस बताओ ले हाल। दुआरे खड़ी होई तब मनावत है, आवाज ढेरी आ जावत है। मन कह दिया था, मन का तो हुआ, यहाँ से ताना थी मारियारी तक जात है। अम्मा के बात तो हमरे और करेजवा में गोली लागत है। और हमरे करेजवा में गोली लागे तो जीजी हम नाई रहब ये घरे, नाई रहब, नाई रहब जीजी। हम सोचित अगर यही घर हम कुछ कई डारब तो तोरा ही सब फंसबो, यही मारे हम कुछ नाई करित है। आपन मुँह कैसे लइके हम बहरवा निकर जाई? छोड़ दो जीजी, छोड़ दो हमें। अच्छा छोटकी, अम्मा की तरफ से हम माफी मांगित है। छोड़ दो हम। एक जनी माफी मांगे, एक जनी टेढ़ बोले, जौन पावे तौन बोले। अतनी बंजारा मेहरारू हम कहूँ देखे नहीं दादा। अतनी बंजारा मेहरारू सारा वही दहिजरा पुतवा के लाग है, छोटकनवा के। वह मुड़े बैठाए है। अम्मा चुप रहो अम्मा, भगवान के लिए चुप होइ जाओ अम्मा, कुछ ना बोलो। अरे हम तो चुप हइये है, लेकिन ई जौन मेर का मेहरारू है ना, कि देखब छिन्न भिन्न कई डारी कुल। अमना दहिजरू पुतऊ कहिया, देखो का करी। 50 दफा कहत रहन भैया हो, लव मैरिज ना करो बियाह, लव मैरिज ना करो। लेकिन चरचरान रहे, जवानी में आग लाग रही गए, बियाह कई लिहिन। हाँ दादा, यक्कौ नहीं पूछिन पछोरिन नहीं। जब मनई बाप महतारी देख के करत है, अपने मन माफिक देख के करत है, लड़का कैसन, लड़की कैसन, घर दुआर कैसन, बाप महतारी कैसन, खानदान कैसन, कुल देख दाख के तब कई जाता है। लेकिन नहीं, भोगा यार, का करे खाए अम्मा। ये तो अम्मा और बर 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 करे रहती हैं, नहीं कहे, इनका मुँह तो चुप हो ही नहीं आवत है, वही नीरज के अम्मा के निहाई। कहा के नाई चाही बहिनी, ऐसे नीरज के अम्मा देखा थी पतोहियन का वो गारी, वो गारी की काव का है, वैसे ये हुआ नहीं का आदत सीखे हैं। चुप रहो जीजी, नहीं कहूँ जो सुन ली ना तो हमरे सबके ऊपर बिधुआई गई हैं। लेकिन देखो हमार बहिनी ऐसे काम नहीं जाने रहे, भगवान कसम रामो राम बताइत है, हम नाई धरे नहीं करे कमर हम। वह तो सोचे के परियात है जीजी, ना हम धरे ना तू धरी, लड़कनौ नाई रहे, स्कूल है, अम्मा ऐसा नाई करी है, लेकिन ये कैसे होई गवा भला? अरे हमार बहिनी भगवान जाने, माता जी राने, हम नाई जानित है। ओ हॉल के अगर फोन आई गवा दादा। अरे ई तो हमारी अम्मा है। अम्मा नमस्ते। नमस्ते बिटिया नमस्ते, का हाल चाल है? अम्मा बहुत मस्त जिंदगी कटत बाटे, बहुत मस्त जिंदगी कटत है अम्मा। हाँ, अरे यहाँ मस्त एसी है, ऊपर वाला सबसे फ्लैट हुआ, यहाँ से पूरा सहरवा देखात है अम्मा। और काहे नहीं चाहे रे अम्मा, चौका बर्तन करे वाली एक ठो मेहरारू आवत ही, खाना होटल से आई जात है, मन कहत है बनाई थे, मन कहत है नाई बनाई थे। यहाँ अम्मा बहुत सुकून है, बहुत ऐसो आराम बाटे। और जान लियो, हर अतवार के जाई थे शॉपिंग मॉल घूमे, कपड़ा लत्ता खरीदे, ओकरे बाद पिक्चर देखे जाई थे अम्मा। कही तो बाटे जान लियो, आजे खाली कपड़ा उपड़ा पहिरे है, साड़ी वाड़ी, आज एक ठो व्रत बाटे, नहीं तो बढ़िया जींस पहिर के घूमी थे। अरे वाह बिटिया वाह, ऐसा पानी पीता हूँ खुदा नहीं जानता है। देख कैसा चौका मारियन हम, तोर जिंदगी एकदम नर्क से जाके स्वर्ग में होई गए। हाँ अम्मा, तो देख तो करे बिटिया, तो हम वही जौने जौने राही चलाए वही वही राही हम चलेन। कहे के नाई चाही ना अम्मा, जैसे तो कहे नाई रहे कि जैसे ससुररिया से रिसिया निकलबो तैसे जेठनिया बुढ़िया कुल मिला घेर ले आवे नाई रहे, सेम वह कंडीशन रहा। अरे वही नाई दिए हमार जेठनिया, हमार हाथ पकड़ लीस लाग रुआवे। अरे अम्मा, हम झटक पटक कहिया तो ऐसन उबड़ खाबड़ बोली कि हमार बुढ़िया तो हमरे ताव पर रहा है, लेकिन जेठनिया उठनिया कुल बड़ी नरम रहा है। हाँ, लेकिन बुढ़िया हमार बोलिस बस वही झनझनाने झटक का हम निकाल दिहन। जानी आज हमार जिंदगी बनी गए, जान लियो। हाँ, ऐसन चाल चलेन हम। अरे अम्मा, जब से यहाँ आयन है ना, कहे के नाई चाही, आवत है सझवा कहिया, जेबिया 10,000, 12,000 ऐसे धरे रहा थे। हाँ, कुल झार लिए थे हम। जानी एक चार आना घर नाई दिया, दिया ही थे। हाँ, जानी ओकरे बाद जौन अकाउंट में तो कुल अपने में ट्रांसफर करवाई लिए थे। हाँ, ओकरे बाद मन्ने 100-50 हम दिए थे, इससे ज्यादा नहीं दिए थे। बहुत जो कहूँ न खाए पिए खोए कहूँ जरूरत होगे तो 500, 1000 बस, इससे ज्यादा नहीं। अब उनके महतारी वहतारी के लेकिन फोन नहीं लगा, ऐसे ऐसा बात बतलाए ना, भड़काए दिहन बाटे कि ना अपने अम्मा से बतुआए, ना भौजी लोग से बतुआए, लड़कवन से नाई बतुआते। हाँ, और इनके बहिन के फोन वन आवत रहा ना, मोरहू पर भड़काई दिहन। हम कहन ऐसे ऐसे कहत रही, नहीं चलत तो हमारे ऐसन दुर्दशा भा है। हम पाँच उपास करेन बाटे, खाना नहीं पावत रहन। वो बहुत बताए भड़काए है ऐसन कि घरा वालन का नौवा सुनते 50 गारी दिया था ये। अरे बिटिया, कहूँ लाटरी वाटरी तो नहीं लाग गए? कवन ऐसन काम करत है? अरे अम्मा, तो करे बिटिया किस्मत है जान ले। पेट्रोल पंपे पर रहत है अम्मा, दिना भर टाका मारत है। हाँ, और सझवा के 12,000, 15,000 लइका आवत है घरा। अरे अम्मा, बड़ी रुपया है, बड़ी रुपया है। बतावत रहे, एक तो गाड़ी छोड़ी तो नाहीं, हर गाड़ी में 500, 800, 1000 रुपया के टाका मार दिया था। वाह बिटिया वाह, हमारो ख्याल रखे बिटिया, भुलाए ना। अरे अम्मा, अब कवन मेर ख्याल रखी? ससुररिया के अपने कुल गहनवा जेवरिया कुल उठा के लेके आई, तोहरे लगा रखे है। पैसो तोहरे अकाउंट में भेजित बाटे, आखिर तोहरे अकाउंट में तो बटोरी थे, तोहरे ही लगा था। अब देखो, जितना रुपया पाई थे, चौरौधा चौरौधा 50,000 हफ्ता भर एक बटोर लियाई थे, और 50,000 तो हम ट्रांसफर कर दिया बाटे। आखिर ओकर बाद में हमरे ही काम में तो आई, बटोरी थे तोहरे लगा था, यह जगह जमीन खरीदब हमके। नहीं, नहीं बिटिया, चीज गहना तो तोहार कुल धरा है सेठ जी कहिया। अब जब तक तोर महतरिया है, तब तक तो सिरजन रही, तोहूँ बनाए तबे छोड़ी। हाँ। बस अम्मा, अच्छा ठीक बाटे ना, रखित बाटे हम। 5 साल बाद। ना टेंशन लियो यार, ना टेंशन लियो, हम कहित बाटे ना टेंशन लियो, फिर नौकरिया तोहार लाग जाई। अरे यार, नौकरिया तो लाग जाई, लेकिन अब वह थोड़ी ना लाग पाई। का बताई साला, बहुत बड़ी गलती भई यार। मालिक से बतिया नहीं करे रहा, हम तो कही तो मालिक से बतिया कइ लो, हाथ गोड़ जोड़ लो, माफी मांग लियो, कह दो मालिक एक दाई माफ करो, आइंदा ऐसा नहीं होई। का बतवाई मालिक से, बाकी जो स्टपवा वाले रहे साले कुल भरे हैं हमरे खिलाफ, बहुत भरे हैं। तब का होई बाबू? अब तब का बताई, वहाँ तो नाई लागी, दूसरन जगह कहूँ लागी, लेकिन अब एक नंबर में तो कुछ हो ही जाई नाई। अब ओकरे तना कमाई और कहूँ नाई हो पाई। बड़ी टेंशन होई गए, लेकिन बाबू टेंशन ना लियो, ठीक है ना? होई तो अपने अम्मा से हम बात करीत बाटे, रुपया पैसा कुछ मंगाई वंगाई, बात कई के, तू टेंशन ना लियो, ठीक है? अरे यार, 2 महीना हो गए, रूमो किरावा नाई गया बाटे। वो मालिक कहा था कि लाओ जमा करो, नाई रूम खाली कर दियो, रूम खाली कर दो। रोज धमकी देत बाटे 3-4 दिन से। ओकर डफरा है कि अब देई थे, मांग के देई थे, अकाउंट में लॉक हो गया है, लेकिन अब कई दिनों का डफराए पाइब। बाबू तो हइये है, किरानो वाले के दिए के, सागो सब्जी वाले के दिए के, दूधो वाले के दिए के बाटे, सबका दिए के बाटे। जौन कुल पैसा रहत, उन हर कुल खर्चा भे अपने घरे ढोए ढोए देत रहे हुए। आज केहू नाई कामे आवत बाटे, न भैया कामे आवे, न भौजी कामे आवे, न अम्मा कामे आवे, न बप्पा कामे आवे, केहू नाई कामे आवत है। न यहाँ से रुपया जात रहा, खेत लिखाई जात रहा, जमीन लिखाई जात रहा, घर बनवाई जात रहा, सबके जेवर गहना आवत रहा, साड़ी कपड़ा आवत रहा, नाता बाता कुल हुआ जात रहा, लेकिन देखियो, यह कहा जात है कि ऐन मौके के लिए धरे के चाही। आज तो पुछत्तर नहीं है कि फोन के हाल चाल ले लिए। अरे यार, बहुत टेंशन है, इतना टेंशन है कि का बताई। अच्छा ठीक है, तू बैठो, हम चला जाई मार्केट से दूध ले आई, चाय बनाओ यार, तनी कड़क चाय बनाओ, सर ठीक हो, सर बहुत दर्द होता है टेंशन से। ठीक है बाबू, तू जाओ ले आओ। लाओ अम्मा से बतुआई, और पैसा वैसा दिए। हेलो। हाँ अम्मा, नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। और बताओ, का हाल चाल है? खुशखबरी बताओ। अरे अम्मा, खुशखबरी का बताई, कौनो खुशखबरी नाई है। तोरे बिटिया के ऊपर बहुत बड़ा पहाड़ टूट गया अम्मा। का बा बेटी? कैसे बतुआ थी? अरे अम्मा, का बताई, जौने पेट्रोल पंप पर नौकरिया करत रहे, जानो केहू के टाका मार दिहिन, ज्यादा रुपया के टाका मार दिहिन, ते उठा मालिक से शिकायत कर दिहिस। मालिक के निकार दिहिस अम्मा, हरदाई निकार दियत रहा तो राख लियत रहा, लेकिन अब की पंपवा का और कुल जौन रहे मनावे, कुल बड़ी शिकायत कर दिहिन इनके खिलाफ, भड़काई दिहिन मलिकवा के। अब इन्हें तब से रखबे नाई करिस, निकार दिहिस। अब का करे अम्मा, यहाँ वहाँ, यहाँ वहाँ, बहुत ज्यादा डिप्रेशन में, बहुत ज्यादा परेशान है अम्मा। इतना परेशान है कि का बताई, घरहू नाई जाए सकत बाटे। अब करें तो का करें, बहुत कोनो पंप पे नौकरी चाकरी करें तो बढ़िया 10-15 हजार, 10-15 हजार में का हुआ जाए बाटे? कम से कम 35,000 के तो जौने रूमो में रहा जात है, रूमो भाड़ा है। जाने हो, ऐसो आराम का जिंदगी काटा गया है, तब गरीबी में थोड़ी ना काट मिली। तब बहिनी टाका कैसे मारत है? कोनो बिल्डिंग उल्डिंग के काम होते रहा? नाही अम्मा, जैसे कि 4,000 के पेट्रोल डलावे आई, तो ओकरे में 3,000 के डालिन, जानो, तो उ 1,000 रुपया के बचाई लिहिन, तो ओका मालिक के नाई देथिन, ओका ये सब अपने जेब में धरत हिन। अरे बिटिया, तब तो बड़ी कमाई है, 10 गाड़ी में टाका मार लिहिन, 10,000 बची गए। अरे अम्मा, दसई गाड़ी में नाई, कम से कम 50-50, 100-100 गाड़ी में टाका मारत रहे, जानियो, बड़ी रुपया कमात रहे। अरे बाप रे बाप, एकरे मतलब 1-1 लाख रुपया के एकदम कमात रहे। हाँ अम्मा, रुपया तो कमात रहबे के, तबे तो उठाए उठाए तुम्हें दियत रहन। इतना इतना रुपया भेजे है तोहरे अकाउंटवा में ही, आखिर ये नहीं के कुल कमैया तो और हम काव करत रहन। अरे बाप रे बाप। हाँ बिटिया, हाँ, ओके भेजबे करियो है। तो अम्मा एक काम करो ना कि ओकर कुल पैसा कम से कम 10-12 लाख रुपया तोहरे लगा बटोरा हुई, ओका निकरवाई के ओका हमरे अकाउंट में लगवाई दो अम्मा पैसवा। जानो अब हमें बहुत जरूरत है, बहुत जरूरत है अम्मा, बहुत जरूरत है बाटे। और जौन जेवरिया रहाई तो उन भैया के दे दियो और ओका वही सल्लाहवा बैगो में धई के लेके चला आवा यहाँ। जानो गिने इनके मित्र महिया गिने के शादी बाटे, वहाँ पहिर के जाए के है। बहिनी, पैसवा तो नाई है। अरे अम्मा, ई काव कहत बाटू? ई काव कहत ही अम्मा? अरे हमार बच्ची, वह लखनऊ जमीनिया खरीद लिहन बाटे। अब हम्मे कौन पता तू 50-50 हजार, 1-1 लाख रुपया हफ्ता में भेजत हो तो तुहूँ के जरूरत पड़ी जाई। लेकिन बेईमानिया नाहीं करब बच्ची, तुहाँ सारा पाई पाई दे देबा हम। जाने भैया तोहरे भेजे दो पैसा। अरे ज्यादा नहीं, 10-10 हजार रुपया कइके दे दिया महीना में, तब और ले जा धीरे धीरे। अरे अम्मा, तू 10,000 रुपया महीना में देबो तो हमार का होइ जाई? यहाँ 30-30, 40-40 हजार रुपया खर्चा रहा, तो क्वार्टर वार्टर, रूम वूम के कुल किराया भाड़ा कौन मेर के होई अम्मा? आखिर कौनो दिन रात खातिर हम एतना एतना उठा उठा तोरे लगा भेजत रहे। अम्मा, हम कुछ नाहीं जानी, हमें पैसा चाहिए अम्मा, हम कुछ नाहीं जानी, जानिउ। अब बेटिया जानो चाहे ना जानो, अब नाई है तो नाई है। अपने बूढ़ा उढ़ा से कहो, कह दो पहुना कहा, अपने भाई भौजाई से कहा, बहिन बहनोई से कहा कि तुही एक ठो कहे, तुही एक ठो देहे हुए नाई दिहे अपने घर आता ना कुल्ले। अरे अम्मा, तो उनके भाई भौजाई से उनसे बनत तो कहते काहे नाई? आगे जितना जितना तू कही वैसे वैसे हम करे नी, तो अब उनसे कौन मुँह लगाए हम कह दी कि तू पैसा मांगो नहीं, वो नहीं कौन मुँह लगाए कहा? बताओ, बात व्यवहार तो कुल बिगड़ गवा, झगड़ा लड़ाई होई गए। बेटी, हम कुछ नहीं जानी, तो फोन रखो। हे अम्मा, हे सुनो, सुनो, हे अम्मा। देखो लहाले कितना बड़ा धोखा हमरे साथे करी, ये हमार महतारी हुए। हाँ, बोलो। अम्मा, हमार जेवरिया भेजवाई दियो, हमार जेवरिया भेजवाई दो, जानी नहीं हम मार ढारी जाबे, जान जाई है तो मार ढारी है अम्मा, लेकिन तू बहुत गलत की हो अम्मा, बहुत गलत की हो। हमें विश्वास नहीं रहे कि तू हमरे साथ ऐसन चाल चलबो। तू हमार महतारी होत रहे हो, आज तू कहा तू कि कह दो अपने भाई भौजाई से पैसा दे दो, ससुरारी से पैसा ले लो, कौन मेर पैसा ले लो, तू बताए? अरे कमाई दे रहे तब कई बात की मांग लिए, बस तो बड़ा भाई भौजाई वाला रहे, महतारी बाप वाला रहे तो आज ना कहे हमसे मांगत है, हमसे बिल्कुल ना मांगो, हम नहीं दे पाई पैसा वैसा, जानियो। हम डकैत नहीं हो कि डाका मार के धइले हन, बाटे देहु रहा तब हम लिहन ना। हाँ, और बड़ी बुद्धिमान है, अपने बुद्धि से चल, तू काहे मेरे बुद्धि से चले लागी रहा? अम्मा, हमार जेवरिया भेजवाई दियो, हमार जेवरिया भेजवाई दियो, हमार पैसवा पाई पाई दे दियो अम्मा, दे दियो, नहीं बहुत नीक नहीं होई, बहुत बुराई हो जाई अम्मा, बहुत बुराई, भुलाई जाब कि तू हमार महतारी हो। हाँ, हाँ, तो भुलाई जाओ, भुलाई जाओ कि हम तोहार महतारी होई। अरे हम तो पहले भुलाई गए, तू हमार बिटिया हो, हम जनते नहीं है, जानियो, और तू हमार कस बिटिया, और हम तोहार कस महतारी, सारा रिश्तेदारी नातेदारी ताक पर हम धई दियन बहुत पहले। अच्छा, अच्छा, लाख लाख रुपया, 2-2 लाख रुपया महीना में तोहरे लगा लगावत रहन, तो तोहार बिटिया रहन। और हे अम्मा, बहुत चपर चपर बोली ना, जानियो कि नहीं, तू ही हमार घर फोरी बाटे, तू ही हमार घर फोरी बाटे, तू ही हमार ऐसा से सिखाए के भड़काए के आज हम यहाँ राहिब क्यों बाटे, जानियो, हमसे लूटे खाए मारा, और लूट खाए ली तो तोहे बड़ी बतकही आवत है। तू हमार महतारी ना, हमार पाई पाई दे दियो, जानियो कि नहीं, नहीं तो तोहार जौन गत करब ना महतारी के, तू ही का जानबा वही लागे। हाँ, भड़काए के दादा, इतना नीक हमार सास रही, ससुर रहे, हमार जेठान रही, सब चल रहा, तू ही कहू रहा चीजिया जाकन के कमरा में से चोरा के ले आओ, अपन हम धई लियो। जानियो, और तोहरे ही बताए कि एक पर हम चलन, अब आज हम धारक बाटी। फोन रखा, बहुत चपा चपा ना बोला, जानियो, हम तोहार बूढ़ा नहीं होई। हाँ, हम तो बहुत जबान ना लड़ायू। बाप रे दादा, जैसा ये सिखाई, जैसा ये भड़काई, तैसा हम करन। आज हमें सबसे दूर कई देस, बुढ़ंची सबसे दूर कई देस। हमार महतारी नहीं, हमार दुश्मन हुअस, तय हमार दुश्मन हुअस। इतना नीक हमार सास ससुर, हमार जेठान रही दादा, बहुत नीक रही, लेकिन पपलहिया, पपटहिया, पकलहिया तो करही जाती। आज हम सबसे दूर होई गए, सबसे दूर होई गए। हमार मर्द इतना मुहाकरा बजान पावे तो कौन दशा करी हमार। अरे हमार मैया हो, अरे दादा, अब हम कहूँ नाई के रह गए रे पपटहिया, पपटहिया तो कर मौत ना होई गए, तो हम लूट खाई लिए, बिटिया का लूट खा लिया रे पपटहिया। हमार बूढ़ा रोवे दादा, हमार जेठानी लोग रोवे कि न जाओ, लेकिन पपटहिया तक रही सिखोए, जवन जवन तो कहे तवन तवन हम किहान। केहू के जतिया नाई राखे, सबका बहुत गरियायान। और यार अपने मर्दक भड़काई दियन कि हमें केहू रहाई नाई दिया, त तही सिखाए रहे रे पपटहिया, तही सिखाए रहे कि जेठनिया कमरवा में से चिड़िया चोराए के लाके अपने कमरवा में धइले। और जब बोली है तो हंगामा किहे, लोटे और रोए, चिल्लाए। तो करही बताए हम जवन किहन दादा, आज हम कहू के नाई रही गए रे बपई। हेलो, काहे नहीं बोलते रे पपटहिया, काहे नहीं बोलते पपलहिया? काट देस फोन में। आपके द्वारा डायल किया गया नंबर स्विच ऑफ है। अरे हमरी मैया, अब हम का करी? आ गयो बाबू। हाँ, आई गए। का भाई, जहाँ बतुआ के रहा, बतुआ नहीं? नहीं बाबू, अभी बतुआने तो नहीं, बतुआई थे। नहीं, नहीं, रहे दो, ना बतुआओ, ना बतुआओ। जैसे तुम बतुआ के रहा, तुम झूठवे बोले खाए, ठीक है, तो तू बोलो झूठ, जितना बोल पाओ उतना बोलो। अब रहे दो, तुम ना बतुआओ, जो तू बतुआने तो हमको सुन्यान। चली तो बैग पैक करी था, चलो हम अपने घरे। अरे बाबू, हमसे गलती हो गई, हमें छोड़ के ना जाओ। हमें छोड़ के ना जाओ बाबू, हम चलबे तोहरे सथवा। खबरदार, खबरदार जे तू हमरे घरे जाए कह दियो, खबरदार, काट लेब मूड़ी तोहार, एक बात तू जान लियो, जानियो, तू दुनिया में जाओ, हमसे कौनो मतलब नाहीं है। बाप रे दादा, जेका हम सीने से लगाए के रखेन, सर पर बैठायन, ते हमरे साथ इतना बड़ा चाल चलिस, इतना बड़ा चाल चलिस, धोखेबाज मक्कार औरत, इतनी बड़ी मक्कार ना। बाप रे दादा, हमरे महतारी, बाप, भाई, भौजाई, भतीजी, भतीजा, बहिन, बहनोई, बहिने, नाते, रिश्तेदार, भाई, पटीदार, गाँव, गढ़ी, सबसे अलग कइ दिस हमें, सबसे अलग कइ दिस। आज हम सबके नजर में इतना गिरा हुआ इंसान है, जब जाने न इतना गिरा हुआ इंसान है कि हम केहू से नजर नहीं मिला सकित। आत्महत्या कइ ली हम आपन, आत्महत्या कइ ली, जाई घाघरा नदिया में कूद परी, सरजू जी में जाई कूद परी, कहाँ चला जाई बताओ, कहाँ चला जाई? आज हम केहू मुँह नहीं दिखाए सकित है, बताओ कहाँ चला जाई? हमरे साथे तू काव किहू है? हम तो तोहरे साथे एक पति का धर्म निभायन, ठीक है, और तुम्हें इज्जत, सम्मान, सब कुछ दिहन, और तू ओकरे बदले हमें काव दिहू? बाबू, हमें माफ कर दियो, हमें माफ कर दियो बाबू। माफ तो हम जिंदगी में नहीं कर सकित, जिंदगी में नहीं कर सकित। तोहरे बहुत भरोसा किहन, बहुत विश्वास किहन, तो हम माफ जिंदगी में नहीं कर सकित है। हम अपने महतारी बाप को कौन मुंह दिखाई, कौन मुंह दिखाई? हेलो। हाँ भौजी, पाए लागी। जियो, निके रहो भैया, खुश रहो। का बा बेटा, ऐसन काहे बोलत हो? भौजी, हम बहुत शर्मिंदा है, बहुत शर्मिंदा है भौजी। हमें नहीं पता रहा कौनो नागिन हमरे साथ इतना बड़ा छल करी भौजी। बहुत शर्मिंदा है, हम कौन मुंह लगाए घरे आई? अरे बेटा, ऐसन काहे सोचत हो तू? तहार आपन घर हुए, आपन परिवार हुए, आओ। तू अपने तो गुस्सान रहो, नाई बातचीत करत रहो, नाई फोन फान करत रहो, बाकी हमरे सबके मन में कौनो ऐसन फर्क नाई रहा बेटा। भौजी, जौन तोहार गहना रहन रहा, ये चोराई रही, ये चोराई रही भौजी। हम तोरे सबके प्रति इतना भड़काइस हमें, इतना भड़काइस कि सबसे अलग कइ दीस भौजी। आज हमें बहुत बड़ा शर्मिंदगी महसूस होता है, हम का करी भौजी, हम आत्महत्या कर लिया, हम जियब नहीं। अरे ना, ना, नहीं बेटा, हे, ई तू ऐसन काव कहत हो हमार लाल? अरे हमार बच्चा छोटे छोट रहे हमार पुतऊ, अपने लड़के के नाई हम पालन बाटे हमार बच्चा, ऐसन कुछ ना करो हमार बेटा, तू हमार कसम है, तू हमार कसम, तू हमारे सबका मरा मुंह देखो अगर कुछ गलत कदम उठाओ तो। नहीं भौजी, हम घरे आवा चाहित है, हम घरे आवा चाहित है भौजी, तोरे सबके बिना रह नहीं पाई, हम घरे आवा चाहित है। हाँ, हाँ, बिल्कुल आओ, बिल्कुल आओ बेटा, बिल्कुल आओ। तहार आपन घर, आपन भाई भौजाई, बाप महतारी, बहिन बहनोई, लड़के बच्चे सब तहार यहाँ है हमार बच्चा। तू आओ, जब तहार मन कहे तब तू आओ। भौजी हम आइब तो, लेकिन एका नाई लेके आइब, डैनिया के नाई लेके आइब, नगिनिया के नाई लेके आइब, हम नाई लेके आइब भौजी, एका हम छोड़ी थे, हम एकरे साथे नाई रहबे। ना, नहीं है हमार बच्चा, ऐसा ना करो हमार बेटा, ऐसा ना करो। वो बहुत ठीक है, पागल है, थोड़े बउरही है। अबे उनकर इतना समझ नहीं है बेटा, वो कुल माहौल में नहीं पली रहे। हमें पता रहा कि गहनवा ये धरिस है, ठीक है, लेकिन फिर भी हम कुछ नहीं बोलन। हम कहें चलो अभी बच्चा है, सुधर जाई, सुधर जाई, अकेले रही, आगे चल के घर के माहौल में ढल जाई, सब कुछ जान जाई, एका परिवार का अहमियत हो जाई, एका चीज गहना, जेवर गहना, रुपया पैसे का अहमियत नहीं रही, ठीक है। जैसे हमरे सबका परिवार का अहमियत है, ठीक है, हमरे सब एका बहुत कुछ देखे ही नैहर से लेके सासुर तक के, तो हमरे सबका ई कौनो फर्क नहीं डाले वाला है। लेकिन नहीं, बच्चा है, नादान है, ओकरे पास उतना दिमाग नहीं है बेटा, ठीक है। ले आओ, यहाँ ले आओ, ये रंग ढंग में देखी, पली जाई, सही जाई, सब कुछ जान जाई, लेकिन ऐसा गलत कदम ना उठावे बेटा, तोहरे अलावा ओकर के है? जीजी, जीजी, हमसे गलती होइ गई, हमें माफी दे दियो जीजी, हमें माफी दे दियो जीजी, हम आइब घरे। ए जीजी, हम आइब, हम ये नहीं रहब जीजी, हम तोरे सबके साथे रहब, हमसे गलती होइ गई जीजी, अम्मा हमरे अम्मा भड़काए दे रही, अम्मा हमरे भड़काए रही जीजी, हमें माफ कर दियो। अच्छा है छोटकन, छोटकी के ले लो अपना, और दोनों जने टिकट कटाओ वहाँ से, फौरन आओ घरे, आओ घरे, सब लोग आओ घरे। और कतई कुछ बोले ना छोटकी कही, एक बात जान लो, अभी ना समझ है ओकरे पास, इतनी दिमाग नहीं है, वो माहौल में नहीं पली है वो, जाने हो। अब कुछ दिन यहाँ रहत हमरे सबके लगे, तो यह माहौल में ऊ पल जात, ओकरा सब चीज के जानकारी हो जात, लेकिन गलती तोहार है छोटकन, जाने हो भाई, बच्चा है नादान, ओकरे पास उतनी दिमाग ना, चुप्पे से लेके आओ सब यहाँ। ठीक है भौजी, अब तू कहा तो लेके आई तो नहीं तो हम इन्हें राखे नहीं अब। अरे हमार जीजी, अरे हमार जीजी हो, हमें माफ कर दियो हमार जीजी, अरे हमार जीजी हो। अरे ए बउरही, ए पागल, ए पागल, नाहीं रोवे चाही, हमार बच्चा नाहीं रोवे चाही। सुबह का भूला अगर शाम तक घरे वापस आ जाए तो का भूला नाहीं कहा जात है बच्चा है? ना रो, ना रो, हमार बात मानो, ना रो। तोहे सबका के भुलाई दिस कि तू ऐसन बोलती हो? अरे हमार जिज्जी, हम्मा माफ कइ दो हमार जिज्जी, अम्मा के बहुत बड़ी गुनाहगार बाटे, मझिलाई जिज्जी बहुत बड़ी गुनाहगार है, हम्मा माफ कइ दो जिज्जी, अब ऐसन कबो गलतियाँ नाहीं होई। अच्छा चलो माफ किहन, कहाँ अम्मा तुसे गुस्सानी बताओ? अम्मा नाहीं गुस्सानी तुसे, ना मझिलाई गुस्सानी, ना हम गुस्सानी, केउ तो नाहीं गुस्सान है। तू अपने सोचे बैठी है, गुस्सानी, गुस्सानी, केउ नाहीं गुस्सान है। ए छोटकनू, अब तुहाँ लइके जाए के नाहीं है, न कहूँ, जानियो, नहीं पगलाई जइहैं। अब यहीं चुपाई मार के रहे और तू यहाँ रहो, बाद में जाए आपन। अब हम नाहीं जाब जिज्जी, कहूँ नाहीं जाब। बउरही है, जाओ एतना रोवत है ये। हाँ, आखिर कुल हुए तो अपन अपन ही नहीं है, लाठी मारे पानी नाहीं फाड़ जाई। भैया बहिनी बाबू राम राम, हमार वीडियो आप सबके कैसन लगा कमेंट करके जरूर बताओ। और हाँ बहिनी लोग, जितना जनी सुनत हो ना स्टोरी देखत हो, कुछ सीख लियो से समझ लियो। बहुत जने ना तोहार आपन बनी हो, तोहार आपन बन के बिगाड़ दे हैं तोहार। ठीक है, दोस्ती सबसे रखो, रिश्तेदारी सबसे रखो, लेकिन आपन भला अपने दिमाग से सोच के चलो। भैया बहिनी बाबू, आज तक जितना घर फूटा है, तो दुश्मन नाहीं फोरिन है, अपने लोग ही आपन घर फोरिन है। तो अपने लोग से सतर्क रहो, सावधान रहो, अपने दिमाग से चलो। बाकी आप सब समझदार तो हइये हो।